अरे भैया, जब से आई भौजी पाकिस्तान से, सीमा जब से होइगा हिंदुस्तान के भौजी के नुकसान, तब से होइगा हिंदुस्तान के भौजी के नुकसान। हैदर रोवे बैठ के पाकिस्तान, सचिनवा बजावे हियाँ बीन। हैदर रोवे बैठ के पाकिस्तान, हियाँ बजावे सचिनवा बीन। का हो, का भाई, बीन बजवावत आके काय? भकरा, ऐसे खाली बैठा रहिन तो सीमा भौजी के बारे में दुइ लाइन हमहू कहिन कि लावा दिल में अपना। पाकिस्तान से जौन आई हैं, हाँ। हाँ, सीमा भौजी। हाँ, पबजी गेमवा खेल के। हाँ। ओकर सब छोड़ा यार, अरे पबजी गेमवा सचिन से प्यार भरान तो आई से हूँ। अच्छा। ओके बात छोड़ा यार, हियाँ काम के बताओ, कमाए का है पैसा कौड़ी कि ना है? हाँ भैया, पैसा कौड़ी तो कमाए का है। पैसा कौड़ी, ये समय करोड़ बने वाला ऑफर चल गया है। भैया, हमहू बतौता कौन धंधा, हमहू का तुरंत चला, ये बताओ, कहूँ बोतल वोतल पड़ा है? अरे बोतल वोतल कहाँ, 50 ठी ले चली, का हो, कमवा बताओ बोतलवा का है? वो हम पैसा कमाए का है कि ना है? हाँ भैया, पैसा कमाए का है। जितना पूछी उतने काम करा। चला, ठीक है। करबा, चला जा। नहीं, नहीं भैया, पैसा कमाए का है भैया। बोतल कहाँ पड़ा है? चला, हम बोतल बीनत ही, चला। बीनत ही। हाँ, बीनू, बोतल बीने ना, घरे दुआरे में कहूँ बोतल है ना? हाँ, घरे रखे ही बोतल। चला, देखी कहाँ बा। और भैया, बोतलवा कमवा का है? फिर अब कहीं सवाल जवाब ना, चला पहले। चला, ठीक है भैया, चला, कमवा मिल जाए। चल, कमवा का है बोतलवा के यार? क्या बा यार, बोतलवा या बाटा है? अरे यार, लैट्रिन करे वाला बोतल आटे वो। उसी कौनो मतलब ना रखा, तू खाली उठा के का पानी भरा। अरे यार, यही बोतलवा मा? हम फिर बता रहे हैं, पैसा कमाए का ना है? हाँ, कमाए का है। बोतल। चला। यार, ऐसा कौन काम पड़ गया है ये वाले बोतलों में पानी? जल्दी। अरे, खड़ा है। जल्दी, जल्दी भरा, बहुत जल्दी भरा। अरे, खड़ा है, बम्बो मार देबे, तब तो नलको चलौबे, हियाँ जल्दी हो जाए, इतना जल्दी चलाओ, जल्दी फटाफट। ओ, का कमवा है बोतलवा से यार, पानी से बतावा। पैसा कमाए का है, पूछा ना, पानी भरा, खाली शांत मारे नहीं, भाई, चला जाओ। अच्छा नहीं भैया, जा, नाराज ना हुआ, हम पनिया भरा थे भैया। हमें भैया थोड़ा जल्दी जल्दी करा यार। चला, भर ली इन सब बोतल। चलबा यार। यार, हमरे दिमाग में जो है ना शंका होती है यार, तो हमका कहूँ लाठी ना खवा जाए यार, तो ये बोतल में पानी ले जाए के। यार भैया, तू पैसा कमाए का है ना? हाँ, पैसा कमाए का है। तो शांति चला। ठीक है, चला। एक बोतल तू ले ला का, तू पैसवा ना लेबा का? लावा, तोरे को बड़ी भार बना है, चला। हमका साफ साफ बता भाई। यार भाई, हमका साफ साफ बता दे यार, एक तो झाड़े वाले बोतल में पानी भरवाए है यार तू, कहूँ तो हमका मार खवा देबे। यार, एका चलता है पाकिस्तान में भैया पनिया बेचे। अरे यार भैया, ई झाड़े वाला बोतलवा यार पाकिस्तान में बिकाई छे। और का यार, हुआँ शौचे के पानी ना ना। आय? शौचे के पानी ना है ना? और का, हुआँ शौचे के ना, ना पानी ना पिए का, हुआँ होइ गया एक महीना जब से साला एक ठे कांड भा, बुलाउन हुआँ नहाए नहीं है। अरे तो यार भैया यार, हुआँ मान ला पाकिस्तान पहुँच जाब, लौटब कैसे यार हुआँ से? अरे जैसे पहुँचा जाए वैसे लौटा जाए। नहीं भैया, हमका पैसा ना कमा का भाई, तू जा भैया, हम ना जा पउबे। ले का सबका तू आपन पकड़ा और हमें लगे जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाग लिया। तू जा कमा, हम मर जाब हियाँ भैया नमक रोटी का, पर पाकिस्तान ना जा पानी बेचे। तू जा हियाँ से। कहाँ कहाँ से आदमी हमरे लगे आइ जात, हे भगवान, कैसे कैसे आदमी यहाँ हैं। ई भैया बहुत सही बात कहत है, चला जाई पाकिस्तान, कहूँ लौटिन न पाई सही सही के साला, घरो दुआर वाले छोड़ दे एक परे सब कुछ। जब साले पाकिस्तान से आके हियाँ मार देहेन, तो ना भाई हमहू जाब ना, ना कमाब साला, हियाँ भीख मांग लेब हिंदुस्तान में चले, लेकिन हम पानी सानी बेचे ना जाब अब।